दीदी तोर बहुत बड़ी ऐसे बोलबा? भौजी, ए भौजी, सुनत हो? का हो, के बा? ना चिन्हत हो अम्मा? का हो? चिन्हलू कि ना? चिन्ह ले है। के है यहाँ? के है? गाँव में का है? हाँ? के चाही? देबू? का? गैया अपन। गैया? हाँ। कैसन गैया मांगत? अरे हम सुनली गौवा में कि भौजी गाय बेचत हिन, हम सुनली चली ले ली, देखी दाम काम के कहत रहा कि हम गाय बेचत हई? अच्छा चला तई सौदवा देखा दा तब बात होई। ए, सौदवा देखत है? हाँ? सौदवा तहार देखते ही तोहार गैया देख। देखा, बहुबात ज्यादा बोलल मत कर, जाना कि नहीं? बहुबात ना बोले चला जा। चला अच्छा गैया देखा दा। अरे, हम कहती गाय ना बेचब ना। दे दे तू भौजी गैया, हमें बहुत, बहुत जरूरी है गैया के। बहुत जरूरी है? हाँ। तो हम का करी? अब गाय बेचत है हम? सुन ली हम बेचत, तू अच्छा बताओ कितने में देबू? का? गैया। कितना में देबू? कितना में देही? हाँ? अपने हिसाब से बतावा, नहीं तो हम बताई कितने में ले। कितना में लेबा? 500 में। 500 में? ज्यादा बता देनी का? किराना का दुकान समझा है का? ये तेल, आलू, तेल, मसाला बेचत ही का कि तोहके 500 रुपया में दे देही? राशन बेचत ही? नदी गाड़ हट के चला जा, जाना कि नहीं? अरे भौजी, ऐसे मत कहा, दे दे गैया। जैसे जाइबा कि नहीं? अरे भौजी, दे दे गैया। 5000 रुपया दाम देती का? 5000? 5000 ना कहा, 300 रुपया दे दे। हम कहत ही ना देब का, 5000 रुपया दा देती। 5000। नहीं। मगर बुरे ही मानत। नदी गाड़ो में फुकौना दहिजरा के नाती पी के आए गल दारू। ई के है? ओ। ए? हमें तो गरियावा नहीं कर रहा। ए भौजी, अच्छा बताओ, गैया देबू, हमें लेट होता। कहा दी ना गैया? का दे दी रे? अरे, हट के चला जा, जाला कि नहीं नदी गाड़ो, तू जानता ना, भौजी गाय बेचत ही। बोलबा ससुर करे तब बताऊं। अरे भाई, मारा बेखे। ये लइकवा के काहे मारत हो नदी गाड़ो? ते करत का हो कर? अरे, अरे भैया, काहे मारत हो? अरे, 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 सर, हट, हट, हमार मेहरारू ते क्या कर रे? ते क्या कर बे? हट, हट। अरे ओ जा, ओ ना मार, मत दिहन, तू आज मारा मत, बिहान मार लिया चली, लेकिन काट दे, काले रे के, का? अरे भैया, मैं गाय चाहिए। मर भी तो हम झगड़ा रे, झगड़ा मत करो, झगड़ा मत करो। अरे भौजी, जा रे, जा रे, जा रे भौजी, जा रे। मजा ज्यादा पर बुता था का? ओइसे हाँ? मत बोल, मत मार, बैठ गया। जा रे भैया, जा। अरे, अरे भैया, तुम्हें कहा थी मारा मत रे। अरे, ते नदी गाड़ो। अरे भैया, रहा ना, मारा मत, मारा मत। सर, सर, हट, हट। तेरे जाके तुम्हें आज मारत मारत हम मुआ नहीं। हमें मरबा? ता हमने हाथ उठे भी हमरे ऊपर का? हाँ? हाथ उठे भी? हाँ? मार, साले सब लोग को मार डालेंगे, पूरा गांव मारेंगे साले, सबको मारेंगे। लगा तो करीबी मार। भौजी, हे भौजी, भौजी हो, हे भौजी, कहाँ रोवत तू, का भयल? ज्यादा मार धने का? अच्छा चुप रहा, चुप रहा, बताओ गैया देबू? नदी गाड़ू अबे हमके मरवाया हो तो तू फिर गैया अरे भौजी, हम का करी, हम फिर गैया रे, हट के चल रे, फूक दे, भर जाइबा। दे दे भौजी, नाराज मत हुआ। अब जल्दी भैया के फोन कर, नदी गाड़ू के ठंडवाई ला, ज्यादा बर्फ ना है ना, जल्दी नहीं लेके रहा, चाटा है। जल्दी भैया के फोन लगावत ही ना, नदी गाड़ो के अब बताई बोले ढंग से। हेलो, हाँ, का बताई, आप पूछा था का बहिनी कैसन रोवत हो? नदी गाड़ो रोज के रोज पी पी के आवत है, मारत है, ऐसे ना देख के हमर बियाह करे है। हाँ, दिया बाती बार के दुल्हा खोज रहा है। हाँ, मारा हमार जिंदगी नरक बना के रखे, हम फुगौना भगवती घाटो। हम न रह, बियाह करे हा तू ही, ताकि तू ही रहा, ठीक है? हम आवत हई। हाँ, ठीक बा, हम आवत हई। ठीक, रखत हई। जा नदी गाड़ू में फुकौनू, अब अपने हाथे पोइबा ना, पोई के बनाए के खइबा ना, तब तोहरे समझ में आई। जौन तोहार ज्यादा बरत बुतात है ना, नदी गाड़ो, अब यहीं रहा, हम ना रहब, अब 1 मिनट ना रहब, जात हई। कहिए हमार खराब है। अरे, ये तो कह रहे ना लगे। बताओ, हमारे इतनी बढ़िया गाय, 35 लीटर दूध देवे वाली गाय हमार, एको कोई ना ना का दूध हम लेके जाब? कैसे पिए के बंदोबस्त अपन करब सरवा? कहाँ गइल? एक मल्ले के मारिला, एक मल्ले के कूटिला। तू खाना ना खइलू? वहाँ बा हम खाना लिया के देथी। तू टेंशन नहीं ले। ए भैया, का कौन रे? अरे ना चिन्ह तू, भैया आल त रहली सुबेर में। ए सारे का करे वाले रे? ए, इधर कहाँ जात है? ए, चल, चल, बाहर का निकल, चल, चल। देखे देता ने। गाय देखे सारे, ते हमार गाय नजर देबे, हमार दूध कम हो जाए। नहीं, हाँ? दूध कम हो जाए, हम ही ले जाब, ओके खियाई पियाई। 35 लीटर तू कहत हुआ दूध, हम 70 लीटर दूध हुई दूध है। शर्म करत, चल के मैं गाय के बारे में मालूम का तो करे? हाँ? हाँ, ढेर मालूम है। हाँ। बलटहरा के लइका है। हमार गाय हम तोके न बेचब, त जो यहाँ से भाग। हमें बेच दम, बहुत सही आदमी है, सबसे ज्यादा रेट हम लगाइल, हमरे इतना रेट को क्यों ना लगावे? नहीं, यहाँ जाबे कि हमसे बहसबाजी करबे? कमीशन भी तुम्हें 200 रुपया दे। मैं कमीशन का देबे त हमें? अरे हाँ? तुम्हें पिए के व्यवस्था 200 रुपया हो जी, 500 गाय खरीदो थी, 200 और 700 हो जी। लाख के जैसन पैसा त हम सब उड़ावत चलीला। तब है देखे थी खैले बिदा मरत हुआ ससुर। का कहते रे? हाँ? कुछ ना, कुछ ना, गइया दे। बोलबा सारा करे, बाप सारे गाय लेबे? गाय नहीं, घंटा तुम्हें दे दो, घंटा। सही बोला तई, गाय ले वाली घंटा ना। जाबे यहाँ से हमसे जवान लड़ेगी। जवान ना लड़ाओ थी, हमें गइया देता, हम चल जी। यहाँ चलो, गाय वाय न बिचाई। फ्री में ना रहती, पैसा देती। कहाँ गइलू? अब आज ना होगा मारा। अरे, ओकरे बारे में बात कर, तू अब छोड़ के गइल, अब जाऊँ घरे में खाना बनवा, भूखा मरबा, अब देखा, बनवत ना आवत होई, पी के लून रहबा। कहाँ गइलू? चीरे के रही सब्जी काट ले बातवा। कहाँ गइल? अरे, अपने झगड़ा मल्ले रहला जौन सुबेरे में। नैहरे गइल? और का जा मारा खइले बाहर ही। चला थे देखा तू जहाँ जहाँ जइया हम वहाँ वहाँ जाए। अरे वही जावा अपने भवस का मरवाओ दे हम। अब मैं उनके भवस मारे बाबू ना हो मारे पर तय मारे। जा थी देखब कहाँ गइल है। आज उन्हें इतनी मार मारब कि का वो नहीं जानी है। स्वयं गइल कि झूठा ही कहा था। का रे? कहाँ है रे? हैं? रे? उ लोग सही में गइल। बैग सब कुछ ना देखात हो। चल गइल सही में। साइकिलिया कहाँ उठावत ही जब। जय दुर्गा माई। एकदम तो बहुत निक लगलू, मेहररुआ से निक हमरे हो तू। तू तो हमार देवी माई हो। नदी गाड़ो, मुँह फुकौनू अब रहा होई। देखी त अब आई बा एटन, त बोटी बोटी कटवाए के फेंकवाए दे। अब त आ गई यहाँ। अरे दीदी, तू कहाँ? पा लगी भैया। खुश रहा, खुश रहा। कहाँ जात हो? कहाँ जात है? अरे फोन कर लो तो हम गाड़ी भेज दिलो जाने बिना। गाड़ी का पैदल चली? नदी गाड़ो में फुकौना रोज रोज पी पी के मारत हुआ हमें। ऐसा ना बियाह करे हुआ, बड़ा नीक देख के बियाह करा है। बहिनी चला जा, चला जा, बहुत बढ़िया लइका हुआ। चला अब बुआ बुलाओ थी, पूछा थी जाने। कैसे मार ले? कैसे मारना जीजा? चला, चला घरे चला, पानी वानी पिए चला। चला घरा। नहीं, हम ना जाइब, घरे ना जाइब, हाँ, हम चल आओ, चल बैठ, अब आवे तो सार के बताओ थी, आओ। आज उन्हें बाल के ना फेंक देली ना कहीं है। आओ, चला बहिनी, बैठा, तू खाना वाना खेलेबू, खाना वाना पियाओ, पान नाश्ता वास्ता कराओ थी ला। बैठा, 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 हम फोन करती ला। हेलो, हाँ राहुल, कहाँ थी ना, कहाँ है? अरे दीदी, यही तनी घरा से रुमाल से ले ला, नहीं पानी वानी ले लवा, ठीक ना? ठीक है, बा। चला थिला, जा थिला। पता न, हमें लगत हो कि अपने भाइयों के चक्कर में तो ना पड़ल ये। भाइयो ओकर बहुत बड़ा हमें लगत छिनरा है। ओकर भाइयो ओके बजावत हो का लगत, बार बार नैहरवा भाग के जाले। काहे साइकिलिया कहाँ जात हियो? घंटी बजत हियो। जात ही आज उन्हें बताई ले, जौन देश के माई बनल है ने, तीन चार मिला लौका था ने तुझे। ए, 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 इधर यार, यार, ए, ए, यार। लंच बोल। गोकुला घर कौन है? अरे यार, ये तो गोकुला के जीजा ना लगत है। जीजा वो पियक्कड़वा वाला। पियक्कड़वा है ये। तोर नाम है पियक्कड़ का बा रे? अरे माँ। चल, उठा ले, चल, उठा ले, चल। सारे के। ए, हमें छोड़। हम चल जाब अपने गोड़े से, हम हाथ गोड़ भगवान डले। छोड़ो। ए, ए। सामान, सामान तो लिया लीला। तोहार दीदी कहाँ है? कहो सार राम, पहले ये बतावा। जीजा हम तारे। पहले ये बतावा, कैसे अपने दीदी के मजाक में छोड़ा हो? नदी गाड़ो फिर आ गया, घूमत घूमत मारा है। अपन काम। हाँ? वो देख माई भैरू ये नदी गाड़ो करियावा था, आम पुगामो। जा आया, ढंग से बैठा दुआरे, नहीं शांत बस तुम्हें हम एकदम बकायदा समझा, बैठा पहले ही। तू कैसे मल्ला दीदी, हाँ? ले मल्ला सर। तू कैसे मल्ला बता? दीदी तोर बहुत बड़ी ऐसे बोलबा? तब हमार दीदी ऐसे कैसे है? आराम कर रही। लड़े जा, चाप तो मर जा भाई तुम। अपने भगवती काटो यहाँ से हट के चला जा। शांति बैठा। अपने पति बैठा ना। तू हमें मार दे ना। कैसे, कैसे तू हमें दीदी को बोला? ढंग से बैठा, ढंग से बैठा, सीधे से बैठा एकदम, सीधे से, ऐसे ना है। ऐसे बैठा। एकदम सीधे बैठा। एकदम चुप रहा, एकदम चुप रहा। शांति से बैठा, पानी पिया। तू कैसे, काहे भी मरले हला? काहे भी मरले हला? मरले हम ना रहली, पहले तोर दीदी हमें मरले रहा है। कौनो गलती करे आवा समझ? गलती ना। इतना मार के सुधारन त हम इनके घर ना जाई भैया। जाना कि ना? ना जाई। तू हमसे बतियावा, इधर, इधर, हमसे बतियावा, हमसे। तू काहे मरले हला? जब तो सदिया ना करता ली, तब तो गोड़े पर डाला भैया, अपने बहिने का हथवा हमरे हथवा में देता। गोड़े तो तू हमरे गिरल लाला। कैसे कहले हम तोरे घरे गोड़े गिरल लाली? और का कहला कि हमरे दीदी से शादी कर ले, कर ले। सर, हाँ? बहन तोरे घरे ना जाई, उठ। चला जाना। अब उठ, हाथ निकाल, निकाल, हमार बहन तोरे घरे। जा सर, कहूँ देख ले, अगर ई झांगा मांगा जौन मरले 9 महीनों में सर के ना देख ले। कारण जात के 9 महीना खोई सर लगन, ताऊ लगन के बताए सर तने। आयो ए, माँ। सर नहीं तो, कोई मिला के मारब। लाइन मारब।